नहीं जाबे, नहीं तो जाने रहल। काका, बैठा, बैठा, लेट है, बस, ना, ना। जल्दी करे। चलो, जल्दी, जल्दी, लाओ, जल्दी उठावा। करो, जल्दी करो, उठाओ, उठावा, थोड़ा, थोड़ा। अरे, तो परवा, अरे यार, गड़बड़ाई के का? आराम से। ठीक बा प्रधान जी, ठीक। ठीक बा ना? हाँ, ठीक। बाकी काम धाम सब करत है ना? हाँ, हाँ, ठीक। कोनो दिक्कत तो नहीं कोनो दिक्कत नहीं। गाँव देश में कोनो? और वो वाला चकरोट फेंकान? हाँ, वो फेंकाई गया। और उनका नारी कहत रहे साफ कराई वाली? उनहु साफ होई गया। साफ होई गया ना? हाँ, प्रधान जी। चला ठीक बा, तो वहाँ पुराना वाला चकरोट पे खड़ंजा बिछाई वाला बाटे। हाँ, हाँ, और प्रधान जी। पूरा आदमी लगवाई के जौन बाटे। हो जाए, हो जाए प्रधान जी, हो जाए ना? बोले दिक्कत नहीं, हो जाए। और नरेगा में जौन बुढ़ापा आदमी है, हाँ। उन्हा जौन बाटे, एक समझ ला कि उनसे काम कम ला, हाँ, हाँ। लेकिन लगा रहे रेगुलर, उनसे हिस्सेदारी ज्यादा ला। ठीक बा, ठीक बा प्रधान जी। ठीक बा ना? हाँ। बाकी सारा काम जौन बाटे अपने हिसाब से मैचिंग करत रहे, हाँ। कोनो दिक्कत ना हो केहू के। और कोनो दिक्कत नहीं। और जैसे अपन प्राइवेट काम बा, जैसे दुकान पे माटी ओटी फेंकवावे के बा, हाँ, हाँ। तो ऐसा लोगन के ना लगाई कि जवन बाटे कि ए प्रधान जी के काम होत है, ठीक? ना, आधा आदमी वहाँ तालाब में काम करत रहे, आधा जवन बा इधर करत रहे। ठीक, ठीक, प्रधान। और तोहरे घरे कल गए देखा, तोहरे घरे के आगे उ गोरू जहाँ बान्हे है, चाला होला होत है। हाँ, प्रधान। चार पाँच आदमी वहाँ लगाई दे, 5-6 दिन वहाँ दे माटी फेंकवाई दे, वहाँ केहू को पता ना चले कि तोहरे घरे काम चलता। ठीक बा, ठीक बा, ठीक? प्रधान जी। और बाकी नरेगा में जे भी काम करे वाले हैं, उनका फार्म भरवाई ले। हाँ। हाँ, और पैसा पे बराबर ध्यान दे। उनके यहाँ कुशवाहा जी, संजय कुशवाहा जुड़े, हाँ, पूरा। हाँ। उनके यहाँ चला जा सर जी के पास, देख ला, अगर पैसा आई होई सबके, सर्वे करवाई ला, तो आपन हिस्सा, वो आपन हिस्सा। चला ठीक बा, बाकी हम और देखत है जौन कुछ होया। ठीक बा प्रधान। और तोहा सब देखा, सरकार मानदेय दे वाली बाटे। हाँ प्रधान जी। ना, मेठन के भी अब चालू होए, तो हम कोशिश करब कि तोहा मानदेय मिले, लेकिन वफादारी से काम किया, कौनो बात कहूँ लीक ना होए। नहीं, नहीं, ठीक? प्रधान जी, कौनो काम देखा, और काम करवावा जा, देखा तालाब कहाँ तक काम चला। ठीक बा, ठीक? ठीक। जा। सवेरे तू सबे बैठ ही गए है। का करी यार, समोसा कहा था बना छनत खाए नहीं। समोसा भैया, अरे मिले आप लोग के, लेकिन पहिले वो मटिया फेंकी दे, हाँ, मटिया। तलौना के। कितना और भाई फेंका? प्रधान जी के दुआरे माटी नहीं पड़ी बाटे। प्रधान जी दुआरे तो माटी फेंका, समथर करा। अरे अबे कहाँ पूरा पड़ा बाटे भैया। पिए देबा कि बस? अब समोसा छन जाता, बना तो खाए नहीं तब करी फिर। समोसा तो अब आई जाता है, तब से कमवा लगावे आई जाता है समोसा। अबे हुआँ खड़ंजा माटी फेंके बाटे। ना खाए हम पचे पग न धरा। तब देखा था, 60-60 साल के, 65 साल के आदमी के काम नहीं जाबे, नहीं तो जाने रहल। काका, बैठा, बैठा, लेट है, बस, नाम कटवाई दे, बैठा, बैठा, नाम कटवाई। कटवाई दे। बैठा, बैठा। कुल पैसा खाई के हग देत है। हाँ, बैठा, अरे, बैठा। पैसवा आप लोग के नहीं आवत हाँ, है। नहीं, सही कहा था, पैसा, पैसवा आप लोग के मिलत बाटे ना। अब वहाँ से उनके संजय कुशवाहा किया, वहाँ चल के निकालत है ना पैसा। हमार सब सयान है, चल जाए, बूढ़ बुढ़ापन के समझा। नहीं, दादा कुछ नहीं गया बबा को मिले है, नहु बबा के मिले। हाँ। हाँ, जितना बुजुर्ग हैं, पहले उन्हीं के पेमेंट आए, ओकरे बाद आप लोग के आए। हाँ। समोसा धूप हो जाता ना भैया। समोसा छना तो बिस्कुट मंगाए है, लेके आवत है, तब खावा जाए कर। बिस्कुट है, बिजलाल खिया से आवत है। काका, बैठा, बिस्कुट आ जाता, आ जाता, बैठे। चिल्ला ना है भैया, ये कहत है कि पहले नरेगा कामवा हो जाता तो आ जाता नाश्तवा। क्या बिस्कुट आई गया? हला, ला बिस्कुट दे। समोसवा, समोसवा, समोसवा। हाँ, समोसा खात रहा पहले। ला, फाड़ा। समोसा से होए। अरे पहले इतना खात रहा, बना ताई आवत। ला काका, खात रहा। बाबा खात रहा, पानी पियत रहा तब से। बना तो बना, घबरा जी। हाँ, नहीं, नहीं, डंडा से मारा जाए, लेट के जाने। ना, सब कुछ खियाए पियाए रहे, घड़िया में दम रहे, तबे तनवा करे। यार भैया, अरे खान 9 बज गया, अभी तक कुछ काम नहीं भवा। अरे तो कुछ खिया पिया तबे काम होए। ना, खात पियत रहो तब तो काम खाते होए। तो है ना, खाए खाए उठत जा। खात तो है यार, प्रधान के उठा करवावत है, दुआर से हम सब बताई जाए, भाषण देता है ये। तो प्रधान के दुआर न कराए, प्रधान जी जहाँ जहाँ कहीं हम वहीं वहीं काम कराए सकित ना भैया। कहाँ से प्रधानी कैले छौ? हम वो नहीं के प्रति है ना, प्रधान जी जौन कहीं वही से करब ना हम। वो प्रधान तो बढ़िया ठंडा पियत है बैठ के ऑफिस में, हम सब लगाई दे है। समोसा नहीं खिया है का? ना, ना, बिस्कुट खाई ले, पानी पी ले, चलत जा कामवा लगावा। हाँ, ये पानी पूरा कही दे इतना से कई आदमी देखा तो 40 आदमी हम बुलाए रहे। अब 40 और के हो गई, जब के मुताई गया, को खाई गया बा, को पानी पियाई गया बा। हाँ। तमाम काम बाटे। और जने भाई तालाब अच्छा भाई, हाँ, हाँ, और जने और तालाब में देखात हैं। हाँ, तो और जने भरत हैं, अपन जेकर ज्यादा ऊँच काल हो, जो बराबर करता। हाँ, तो चलो, ओकर बराबर अब कई खाई के, ले यार, तब खाई देबो नहीं। हाँ, खाई ले, खाई ले। बाबा मारी गए फरुआ। मार, मार में थोड़ा। जाए, बैठा, बैठा, जाए दे। जाए दिए, नाप कराई, पैसवा पास कराओ। पैसवा ना मिले बाबा। हाँ। जाने? नाप से पैसवा पैसा मिले। काम कराए तो मिठवई के मारे। हाँ, पैसवा ना मिले। पैसवा खूब मिले, प्रधान जी देही, मोदी जी देही। तब मोदी जी पगार बढ़ावे वाला है। हाँ, मोदी जी देही, हाँ, देही, सारा वोट ना देबे, ना देही। 10-15 दिन में पैसवा बढ़ावे वाला है मोदी जी। हाँ, तब जो लपिया नहीं ना देखा। हाँ, तब कहते ना, चले ओका कही दे, हो जाए तब। काका, काम हमसे बराबर करत है कि नहीं करत है? हाँ, बच्चे बराबर है, टाइम से। टाइम से आइए, 7 बजे का आई। 7 बजे का आइए, 9 बजे के छाहा लगे तू सबे। तो 9 बजे। इतना फेंका नहीं हम लोग। आई है। बैठा तो, ए, मीठा के एक बिस्कुट खियावा यार, बात खत्म। नहीं, नहीं, खा भैया, खा दे। हाँ तो। नरेगा काम देखा, ऐसे चला धीरे धीरे, कौनो जल्दीबाजी नहीं ना। ना तोहार डर बा, ना तोहरे प्रधान के, समझा? आई है। रंग जमावत देखत है ना आदमी। अरे रंग का जमावत है हम? ज्यादा तीन काज बढ़ गया तो हम बदलवाई दे, तोहरे प्रधानो के बदलवाई दे भाई। बदलवाई दी है। समझा? ठीक बा, बदल दे। हाँ, बदल दे। अब 5 साल तक केहू नहीं बदल सकत। 2 साल बचा बा, अब मेड़ बनाए जन 2 साल, हाँ, 23 का 25 चुनाव। अगला प्रधान आए, हम यहाँ रखे मेट। तोहार तुम पता चले। मेड़े पे आ गया है। आई गए हैं, देखा बाबा बतावत हैं, मेड़े पे आई गए हैं। मेड़े पे आ गया है जब। चला चलते, बैठ, मेड़ बैठे आराम। ए, एक ही मेड़ की कुर्सी दे भाई, बैठे। हम सोच चल। चल, चल बैठ। हाँ, ये खोदा, जल्दी जल्दी करे। चलो जल्दी जल्दी, ला, वो जल्दी उठावा। करो, जल्दी करो, उठाओ उठावा, जा। थोड़ा ही थोड़ा लाई चल, ला। थोड़े थोड़े लाई जा। उठावा। उठावा फटाफट। हे, हर करा यार। ऐसे आवा, ऐसे, ऐसे, ऐसे आवा, ऐसे, ऐसे आवा, ऐसे। ऐसे, ऐसे आराम से जा। ऐसे आवा, आराम से। पकड़ा। आराम से आवा, आराम से। पकड़ा। ऐसे आराम से आवा। बस, थोड़ा ही थोड़ा, थोड़ा ही थोड़ा, थोड़ा ले ले भाई। थोड़ा, थोड़ा ले चला। दा काका, दा। मनरेगा काम ऐसे धीरे धीरे होए कि मेठन प्रधान के काम या चिल्लाई के। ना देखा, जल्दी करबा ते हमें मछली पालन होए। हाँ, तो मछली जना हम सबे खा पाई। ते आपो लोग के मिले ना, हम देब ना। चला मिले दी है। चला मोदी आराम से। पहुँचा दे। मोदी पहुँचा दे भाई। हाँ, हाँ। और तसला नहीं न का? और तसला। अरे 20 मनई फेंकत है ना आपका। 20 मनई फेंकत हैं, अब ज्यादा जिन बोला, शांति जाके ऊपर बैठा वहीं धरे। आई है। आवा, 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 आवा। देखत है, हाँ, देखत है। काका आराम से। नहीं, चलो। काका, अरे आराम से करई। हाँ, हाँ। काहे से उमर होई गई बाटे। एक मनई तीन जने के संभारे के पड़त है, वहीं हाँ, हाँ, उमर होई गई बाटे, वहाँ हिसाब से काम करई। हाँ। ऐसे मतलब काम होए धीरे धीरे। चल, अब इतना मजाक होई कि चली रख, 10 मिनट और आराम कर ले, तब आई। अरे, रच्चे और फेंक गिला, उनका प्रधान जी के तो पूरा कई दे। ना, अब आराम कर। बरवा उतना पूरा कई दे, ओकरे बाद चले के बाटे, होमा दे रेवथा करे के बा। अब समोसा छन गया है, अब आवत है, चलो। समोसा अबे 5 मिनट लेट लगे। 5 मिनट में रच के भर दे। 5 मिनट में रच्चे और कई ले। लो, ला ज्यादा जिन लग जा, नहीं जल्दी काम हो जाए तो प्रधान दूसरा जगह। पगार तो कम देत ही कौन? अरे पगार अब यार तो 15 दिन में बढ़ाई वाला बाटे पगार। आराम से आवा, आराम से। अब आराम से आवा, आराम से। अरे यार, मार गहिर कराई देत है। अबे गहिर कम भा बाटे। ए, पकड़ा यार, पकड़ा, ए, ए, चलो, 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 चलो। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। उठा यार, उठा। अरे यार, उठा, उठा। उठा, उठा, उठा। अरे बाबा, हमें काहे बरे मारत है? उठा। ए। अरे यार, लग गवा हमरे। लगा तो नहीं। सोच के। रुक जा, रुक जा, आराम से, आराम। जा ले जा भाई। आराम। बस, बस, बस। समोसा ले जाओ, पानी, पानी। कल मका, कल का मंगाई, डॉक्टर बुला, पहले कुछ मंगाई। नहीं, पहले डॉक्टर बुला, तब कुछ मंगा। डॉक्टर? डॉक्टर कहाँ गए? डॉक्टर बुला, डॉक्टर। अरे लग गवा, लग गवा। लग गवा, कुछ खा ले तब से डॉक्टर उठा हो जाए। डॉक्टर अभी आई नहीं है, बंगाली डॉक्टर अभी आई नहीं है, ना आवत है। अरे का आदमी को चोट लग गया भैया। बहुत गाफिल है। कैसे लग गया भैया? डॉक्टर बुला, डॉक्टर बुला, ए मेठ, जा डॉक्टर बुला लिया, जा। जा डॉक्टर बुला लिया। डॉक्टरवा बुलाओ भाई। देख भैया, देख, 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 कहाँ लगा बा? अरे डॉक्टर यार, कहाँ गए? डॉक्टर हरसू वाले के बुलावा, ए! हरसू के लगवा बाई। रुका, हम बुला के ले आवत है। पानी, पानी मारो, पानी। हाँ, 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 मारो। अरे भैया, पहले पनिया मत पिया भैया, पहले पनिया मारा। देख, कुल्ला मारे, कुल्ला मारे, कुल्ला मारे। हेलो, हाँ सर। तीन जने पकड़ा। का हुआ? वो नरेगा चलो, चलो। आपके यहाँ काम लगाए रहे। हाँ। हुआ जगह एक ही आदमी के हमें चोट लग कैसे चोट लग या देखा, या देखा, प्रधान, प्रधान, अरे, आराम से। का भा, का भा, का भा? कैसे चोट लग गई? अरे, बैठा, बैठा। बैठा। हेलो, डॉक्टर। हाँ, डॉक्टर साहब। डॉक्टर के बुलावा। डॉक्टर सुबेदार। डॉक्टर, हाँ सर, जल्दी आओ, एक ही नरेगा का आदमी के हमरे चोट लग गई बा। डॉक्टर I गए, डॉक्टर, डॉक्टर, देखा डॉक्टर। देखिए भैया, अरे। देखा पर डॉक्टर साहब। डॉक्टर देखा, कहूँ कुछ ज्यादा नहीं लगा बा। नहीं, बस हल्का चोट लगा बा हो। दवा वा दे दे, दे दे दवा। दे दे दवा। पट्टी वट्टी बनवाई दे दे। हाँ, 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 घामे में काम करावत हन प्रधान जी, मेठ मिल के हम तो का करी? प्रधान जी ऐसे करत है। प्रधान जी अपने दुआरे माटी फेंकवावत हन। हाँ, तो इनके देखे के ना प्रधान जी के। हाँ, गड़हा में से माटी ऊपर फेंक। दोनों प्रधान और मेठ, हाँ, प्रधान और मेठ के ऊपर FIR हो। FIR का पुलिस बुलावा। अरे यार। थोड़ा चोट लग गवा बा। हम कहत है FIR जिन करत जो पहले समझा, एकर समझौता यह होए ना यार। पैसा दे, 5 लाख दे ना, तो FIR दोनों जने के लगे करब। अरे यार, 5 लाख नहीं, वो 5-7 लाख के बीमा बना बा नरेगा बीमा वाला भाई, नगद पैसा दे। नरेगा वाले का खाता में डाला। बीमा पैसा मिले। बीमा। डॉक्टर साहब इनकर इलाज करेंगे। हाँ, डॉक्टर इलाज ना, डॉक्टर रुक जा पहले। अरे, पहले नहीं रुका। तो इलाज कराई दे यार भैया। नहीं, पहले पैसा माना, 5 लाख दे नहीं। पहले पैसा, पहले पैसा नहीं, पहले अरे नहीं। दुन्नो जने खोए। तुम शांति रहो, मैं बात कर रहा हूँ ना। अरे मेठ, अरे नहीं, नहीं। शांति रहो, काम हो रहा है ना, हो जाएगा, हो जाएगा। इनका इलाज हो जाएगा, इनका बीमा मिलेगा, इनका पैसा मिलेगा, सरकार दे रही है। 5 लाख। काका बोलबा तो हाँ। भोसड़ी वाला प्रधान ही गदेला गिराई दे। अरे तो मिले पैसा। प्रधान बना है भोसड़ी वाले। बैठो, पैसा मिले चाचा, पैसा मिले। बैठो, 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 बैठो। ए, सब जने धरना बैठा, धरना बैठा, जब तक BP high हो जाए। बैठो, सब जने। बैठा, बैठा जे सब जने, बैठा। नहीं, डॉक्टर साहब ना बैठे। बैठा, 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 बैठा। नहीं, नहीं, दे भैया, पैसा माना तब इलाज कराई दे भाई। डॉक्टर साहब, एक ही इंजेक्शन पहले ना पीड़ा वाला दे। कोई हिस्सा ले तो प्रधान। एक्सरा उक्सरा, इनके बहुत ज्यादा चोट लग गवा। हाँ, चोट लग गई, हम ले जाए थे डॉक्टर। प्रधान जी के चोट ज्यादा लग गवा। रुके पहले, आप एक ही इन्हें पहले इंजेक्शन दें पीड़ा वाला, फिर इलाज होए। चाचा, इनका इलाज करावे तो जितना भी पैसा होए सब हम देबै। हाँ? हाँ, सब पैसा। हाँ, हाँ। इंजेक्शन लगा, इंजेक्शन लगा, इधर हो जा भैया। 5 लाख मानेन कि नहीं? हाँ, हाँ, माने है, माने है। चलो, ठीक बा। माने। चलो, अब लगाए सुई उई। हाँ। हाँ। रगड़ दे, रगड़ दे, जहाँ इंजेक्शन लगा बा। और कुछ लगाए, फल फूल खियावा। हाँ, फल। ए, जा, 1 किलो सेब ले ले। 1 किलो नहीं, 5-5 किलो मंगावा। अरे, 5-5 किलो ले ले यार, जा भोला सब्जी के, हाँ। पानी पियाओ इनके। 5 किलो अंगूर, 5 किलो सेब, संतरा, मुसम्बी सब लेके आवा। ले आ भैया, ले आ। ले आ फटाक से। पानी पियाओ भैया। हाँ, ले आ जी। लेट जा, लेट जा, लेट जा, लेट जा, लेट जा। शांत रहा, सब पैसा मिले सबके। मिला तो है यार। पानी पिए, पानी। चाचा, ज्यादा चोट तो नहीं लगी बा ना? नहीं लगा बा। हाँ? लगा बा, हाँ, हमरे लगा बा यार, देखो। तोहरो लग गवा? अरे, अरे, चाचा। बहराई पड़ा हमरे ऊपर ही ना। हाँ। बहराई पड़ा। अरे। हाँ। आओ भैया, आराम बा ना, ना? हमारे, हाँ। आराम बा? आराम बा, आराम बा, आराम बा। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे यार। अच्छा, ओला, तोला। तख्तवा पे लेटाई दे आराम से। तख्तवा पर, अरे, मेठवा के मारे के पहले काम रहा, यही 100% काम। मेठवा के मारे चाहत हाँ, मेठवा। भैया, रच के पनिया दा, हम पी रहे। हाँ। यार, तुम यार, इतना BP मेरा हाई कर दिया सुबह सुबह, इतना जल्दी क्या काम था करवाने का? अब आप ही तो बोले थे प्रधान जी कि करवा दीजिए। केहू के जान निकलवा भाई। अरे, मैं ये थोड़ी बोला था मेरे घर पे इतना जल्दी माटी फेंको। माटी फेंकवा रहे हैं। हाँ, तो आराम से काम करो ना यार, आराम से काम। क्यों गोड़ हाथ तोड़बा, देखा कई जगह, तीन जगह फ्रैक्चर हो गया बा। अब एक के पूरा करे? ओए, प्रधान जी हैं ना हमारे और बाकी सरकारी में मिले हैं। चलो, मैं फोन कर रहा हूँ अभी बीमा वाले को। हाँ, दोनों जने के है जाने रहे तो। हेलो, हाँ, एक मिनट चाचा, हाँ, दोनों जने, हाँ, दोनों जने। एक मिनट, आप लोग शांत रहें, फोन लगाए, आप लोग शांत रहें। हाँ, हेलो सर। हेलो, हाँ, हमारे नरेगा आदमी का एक एक्सीडेंट हो गया है, वो गिर गया है, थोड़ा सा फ्रैक्चर हो गया है सर। हाँ, उसका बीमा कवर जो है उसको करवा दीजिए। हाँ, हाँ। अरे क्या बताए, वो अपना पैसा मिले कि ना मिले? पैसा मिले, मिले, मिले। वो थोड़ा जल्दी करवा दिया। जाने रहा, ऐसा ना फेंकब वहीं गड़हाई में तो है। हाँ, पैसवा तोहे मिले, ज्यादा गुंडई मत दिखावे। चाचा शांत रहे, और इनका बिना पैसा मिले। पैसवा ना मिले तो मेट दे, ना मेट के समोसा खवाए। अच्छा, चलो। ठीक है सर, ठीक है, ठीक है। एक काम करा, सबके हाजिरी लगाई दा, आजू के काम बंद। आज छुट्टी। आज छुट्टी, सब जने का हाजिरी सबके लगाई दा। ऐसे ना होए भाई, ऐसे ना होए, ऐसे कैसे? डॉक्टर साहब, तो कैसे होए? ना, पहले पूरा इलाज करवाओ सबके। इलाज होए ना। इलाज करा ना। चक्कर में पड़ा था। ना, ना, ना। इलाज करा, इलाज करा, इलाज करा। इलाज करा। ये मिठवाई में। हाँ, तो मिठवाई। ए, मिठवा सुन। पहले देसी दारू। हाँ, देसी दारू। फोन कर दे, प्रधान जी, फोन कर दे, आई जाए। चला, ठीक बा, चला जा, हम फोन कर देते हैं बमैला से, देसी दारू एक बोतल ले आ। दारू ले आए दी है। और ना तो ऐसे में अरे, तो आराम से करा, करा। जा, जाए दे, जाए दे, अब जिन मार, जिन। नहीं, नहीं, जाए दे, जाए दे। बस, अरे, जाने दो, जाने दो, जाने दो। अरे, जाने दो, जाने दो। अरे, नहीं, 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 चलो, चलो। ए भाई, मारो मत किसी को। जाए दे, जाए दे। ये सरकारी काम है, मारो मत किसी को। इसका इलाज हो रहा है ना? जाए दे, जाए दे। इसका इलाज हो रहा है, इसका बीमा मिलेगा। अच्छा। चलो, हाँ चाचा, आराम से। दर्दवा सही हो गया भैया? ठीक हो गया ना? चलो, ठीक है। आज सबका काम बंद। उठ, उठ, मगर वाले।